अरे कोई है? भदरुआ का मकान यही है? ए भदरू, बाहर निकल जल्दी, बाहर निकल इधर आ। हाँ माई बाप, भदरू हम ही होई, बतावा जाए। क्या बतावा जाए? हैं? साले बेवकूफ, तुम औरत के ऊपर हाथ उठाता है, शर्म नहीं आती है तुमको? हैं? जाहिल इंसान, जाके डूब के मर जाओ कहीं चुल्लू भर पानी में। महिला के ऊपर हाथ उठाते हो, अब बाहर समाज में मर्दई दिखाते हो अपनी। अभी तुमको हम बताते हैं, लेके चलते हैं थाना में, अभी तुम्हारी सारी चर्बी बहरे निकाल देते हैं। उसके बाद तुमको समझ में आएगा औरत के ऊपर हाथ उठाने का क्या परिणाम होता है। बदतमीज ससुरा गधा। हाँ साहेब, बहुत मारिन अम्मा, ये रतिया मइहाँ मार डंडा, मार डंडा, देहिया भर हमार करिया कइ दीन साहेब, ये बौराइ गए हैं। अरे आप बिल्कुल परेशान ना होइए, आइ गया है फंदे में, अभी उल्टा लटकाए के इसको जहाँ 8-10 बेंत मारे, यही ठंडी में सारी चर्बी इसकी बहरे आ जाएगी। चल थाने चल, चल, चल। अरे साहेब, पहले जान तो लियो काहे यनहीं कूटेन है। ये सरकारी काम में टांग अड़ावत रही, ठीक है? हम सरकार का, कानून का, कोर्ट कचहरी का बहुत इज्जत करता हूँ, बहुत ज्यादा अंदर से सम्मान करता हूँ। और सरकारी काम के बीच में आवे वाले को कूट डालूंगा, छोड़ूंगा नहीं, चाहे हमें फांसी हो जाए, का बताए दे रहा हूँ। सरकारी काम? कौन सा सरकारी काम कर रहा था बे तुम, हैं? साले अनपढ़ गंवार जाहिल, कौन सरकारी काम तुम करते हो? साहेब, तू खुदइ बताओ, जैसे दारू का ठेका सरकार चलाती है, सरकार के हुए दारू के ठेका, नोट जौन है वह सरकार चलाती है। अब हमहूँ सरकार का आदमी हूँ, यह देश की जनता में हमारा नाम है, हम सरकार का आदमी हूँ। हम दारू खरीदा, रुपया सरकार को दिया, दारू खरीद के घर लेके आया, उसको हम पी रहा था। अब यह किरकिर किरकिर बीच में करत रही, बहुत ज्यादा किरकिर किरकिर करत रही। सरकारी काम के बीच में आई, हमको क्रोध आ गया, तब हम इनको मारेन है साहेब। गलत तो हम नाहीं किहेन कौनो मेर मा। अब तोहार अगर सजा देक मन कहत है तो यनहीं पहले दियो, तब हमें दियो, एका जाने रहो। अच्छा अच्छा, तो ई सरकारी काम तुम कर रहे थे, कहो भदरू। ठीक है, तो थाने चलो, हमको भी कुछ सरकारी काम करना है। और वहाँ अगर तुम टांग अड़ाए ससुर, तो टांग तोड़ के तुम्हारे हाथ में दे देंगे हम। चल थाने चल ससुरा। अरे रुकबो साहेब, जबरदस्ती के हो हमरे साथे? कुछ हमरो सुनो पहले। जैसे 9 साल हमार बियाह भए होइ गए इनके साथे, 9 साल में कम से कम 2000 दाईं हमें ये मारिन है, खूब जबरदस्त तरीके से। तोहे का बता दी, दसन रोज हम हरदी पियन है वल्ले वल्ले, तब हमार जीव बचा है। जब हमें ये हजारन दफा मारी, तब तू नाहीं आयो हियाँ एक्कौ दाईं झाँके, आय? और काल हम थोड़े के पी लिहन, जब हमरे अंदर के शेर जाग गए, थोड़ा हमरे अंदर शक्ति आइ गए, ताकत आइ गए, अब यनहीं हम मार दिहन एक दफा, तब फट से थाना छोड़ के हियाँ हमरे मोहारे तक चला आयो। का मतलब समझी एकर? आय? बताओ, ई एक तरफा मामला हमें बर्दाश्त नाहीं है, का जाने रहो। क्यों मैडम, बहुत ज्यादा मारपीट करते हो क्या इसके साथ में? हाँ? जैसे आपका अपना आदमी है निजी, उसके साथ इतना मारपीट करने की आपको क्या जरूरत है भाई? हाँ? मारपीट नहीं किया जाता है, सहूलियत से प्रेम से रहा जाता है घर के अंदर। साहेब, झूठे नाहीं मारित यनहीं, जब तक ये कौनो अति नाहीं कर देते तब तक नाहीं मारित। यह पशु रहे साहेब, मारत मारत तब ये थोर बहुत मनई भए हैं। जिंदगी में दारू वारू हाथ नाहीं लगाइन। काल जवन है घेर्राऊ यनहीं जबरदस्ती दारू पियाए दीन है, वही से ये हमें मारिन है साहेब, और हमें मार खाब बिल्कुल पसंद नाहीं है, का बताई देत है। ना ना गोलका, तो तुहैं मार खाब नाहीं पसंद है, सभै जानत है, लेकिन तो तू यनहीं भदरू का सैकड़न दफा मारी, चार दाईं तो हम यनहीं खेते मा से उठाए के लइके आयन है, परा रहे वहीं कहरत रहे, तब तब नाहीं थाना पुलिस भय। अब तनिका भर दुई हाथ मार देस तो तू मारू एकदम से यहाँ से लइके कोर्ट कचहरी सबके दरवाजा खटखटाए डारू। ई तो पसंद नाहीं आए हमें, बिल्कुल नाहीं पसंद आए। हाँ साहेब, झूठे थोड़ा कुछ केहू कहत है। हम कई दाईं खुदै यनहीं बचायन है, लइके आयन है कहाँ कहाँ से। यह जहाँ मार देती तहाँ बेचारा गिर जात है बद देनी। बहुत बुरा मारत ही है। अब तुहीं देख लियो, तुहीं फैसला करो माई बाप। हम उमिर भर मार खायन है, काल तनका भर हमरे वह दारू पिए के नाते जौन जांगर आइ गए है, वही नाते यनहीं हम मारन है। और वह हमार सरकारी काम रहा साहेब, हम कच्ची दारू नाहीं खरीदन है, सरकारी ठेका से सरकारी नोट दइके सरकारी दारू खरीदन है, ओका हम पियत रहन। ओकरे बीच में बहुत ज्यादा उत्पात मचाइन रहा, तब यनहीं मारन है, ऐसे नाहीं मारन है साहेब। नहीं, नहीं, तुम हमारी बात सुन साले पहले। ऐसा आज के बाद अगर तुम ये सरकारी काम दोबारा किए घर में बैठ के, तो सरकारी डंडे से इतना मार मारेंगे कि शरीर में कहीं जगह नहीं बचेगी तुम्हारे। और मैडम, ऐसा है, मारपीट अवॉइड करिए, मारपीट अच्छा काम नहीं है, ठीक है? प्रेम से रहिए, आराम से दोनों लोग। हम सुन लिए तो ये समझ लीजिए कि दोनों लोगों को हवालात में डाल देंगे, वहीं मारपीट करना बैठ के।